18 बरस की कवारी कली थी, घूंघट से चेहरा छुपा के चली थी, जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, हो गई चोरी चने के खेत में, हो गई चोरी चने के खेत में। 18 बरस की कवारी कली थी, घूंघट से चेहरा छुपा के चली थी, जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, हो गई चोरी चने के खेत में। का हो जीजी, का करत हो? अरे ललका, आवा, बैठा, बैठा, आ बहिनी, बैठा। इहे दीपावली का इहे साफ सफाई करी थी, हाँ। ये लोटा रहा पूजा, बहुत गंदा होइ गया, उहे कुल बालू वालू लगाए के साफ करत रहन, बैठा। अरे जिज्जी, कुछ कामे से आए रहन है, हाँ। उ आए रहन, घर लीपे का रहा है, तो उहे नाते आए रहन कि लाई गोबर जिज्जी किहाँ ले आई। अरे ये हमार बहिनी, गोबरा रहा है, अबही नहीं है, जुरतै का जुरतै, दखिनहिया लइके चली गई। ओका तो जैसे कौनो चीजिया खाहा पड़ा रहत है, सुबेरे तो फूर एकदम तोड़ लई जाई, और गोबर कुल उठा लई गई। वही लीपे के बहाना अपन गोबरो पाथी उ कंडा बनाई, यही चक्कर में लइके चली गई। हाँ जिज्जी, सही कहिउ, दखिनहा के तो आदतिये खराब है, कुल बटोर के लई जइहैं। अभी बड़कनू सोवत हइन का? अरे मोर मैया, ललका का बताई, हमरे घर में जय मनई तय अखोरे हीन। हाँ, हमरे बताओ, अभी तक सोवत हीन नाई कि अपनो कुछ जाला वाली झाड़ देई। हाँ, और एक ठो देवरान बाटे, उ शहर का हो, कुछ करबई नाई करत। मने बताओ, हमार तो नरक भई बा, या बूढ़ा हमरे ही ऊपर सान झरिहैं। कहिहैं मोटका यस तो मोटका वस, अभी देखो नहाए नाई है। मोटकी, या मोटकी, मने 10 बज गई, अबहिन खाना पीना कुछ मिला नाई है, भूख लाग है। का करत है, अब काम करत है कि बतियावे में लाग है? का ये सासू अम्मा, तुहैं हमही खाली देखाई था का? एक ठे देवरानी आई है, सोवत ही बेटे तूरत ही, उनसे नाई खाना पीना बनवाई पावत ही। मने बताओ, हम काम करी, दिवाली आवत है, साफ सफाई करी थी, और अभी तक हम नहाए नाई, बिना नहाए खाना हम बनाई नाई। हाँ, चलो बड़की जिज्जी, हम जाई थे, तोहरे घरे तो घोर अनर्थ ही हुआ थे। हो बूढ़ा, और बड़की जिज्जी से काम खाली करवावत हिउ, अपने छोटकी पतोहे से नाई करवाए पाऊ तू? इहे ससुइया रहत ही, जौन पतोहन के खराब कइ देत ही। हाँ, आ कुल वर से मने बड़की जाए का, मने बताओ, बड़की जिज्जी इतना काम करत ही, सुबेरे से 5 बजे उठी ने देखे थन, कितना काम करत ही। हाँ, देवरनिया जौन सोई बाटे, वो से नाई कहवा पावत ही कि खाना वाना बनाओ। ऐसा ना ललका, तू आपन घर संभारो, दूसरे का ना संभारो। हाँ, तू जाए के अपने सास के पहले खुश रहो, तब दूसरे के वथू में ताको झाको। हाँ, आ जाओ यहाँ से, तोरही लोग मोटकी का बिगाड़ रही है कान भर भर के। देखो बूढ़ा, ढंग से बोली जान लिहू। हाँ, हमरे लोग का आज तक कबो बड़की जिज्जी का सिखायन नाई, उल्टा बड़की जिज्जी से कही थे कि चलो जाए तो जौन हो जाए, हो जाए, बड़ी हो, गंभीर रहो। अब बड़की जिज्जी ना थामे तो देखी कहाँ जात हिउ। अब अगर हमरे लोग का सिखाए में तो नहीं वो बाटे, तो सिखाए दी बड़की जिज्जी के, तो पता चले वही छोटकी पतोहे में रहो। नाई केहू टांगे ही नाई बेकान बाटे। हाँ, अभी हम केहू का अधीने ना ही, हमरे हाथ में खुदे इतना बल बाटे कि हम बनाए खियाए सकी। जो तोहनी बकवास कर, हम जाती खुदे दुई रोटी पोई का अपन खाई लेबई। दुई रोटी बनावे का वही में बवाल होई जात है। ऐसे बढ़िया पतोहे कह दे, अलग कह दियो, और हम नाई बनाई खियाई पाइब। ये ललका का करे बहिनी, हमरे ऊपर से बोले गए, देखो बूढ़ा झनझनाई के चली गई, रिसियाई के, अब खाना अपने बनई है। अरे जिज्जी हमार जाए दियो, बनावे दियो, तब्बे तो पता चली, तब्बे मजा चली। हाँ, जौन पतोहे बटपा बैठाए हैं, नाई कुछ कह पावत ही, तब्बे पता चली। उल्टा कहिहैं ई करो, वो करो, ई करो। हाँ, जाए दो, बनाई खाई दियो। चलो जिज्जी, छोड़ा, हटाओ, ये रोज के रमझल्ला हो, सबके घरे हुआ था, एमे कोनो नवाई नाई बाटे, एमे कोनो लाज शरम का बात नाई है। और रहे दो, एक दिन जब बूढ़ा बनैया खैया, होश ठिकाने पाई जाई, तब पतोहे से कहिया बनाओ खिया। जीजी, तुहू मुड़ियाई जा, और नाई तो तुम्हें पसाई डरी है बूढ़ा। हाँ, तू सबसे बड़ी हो घर में, तुम्हें एकदम नौकरानी बनाई डारी ही ना। केहू घर में सास ठीक तो पतोह नाई, केहू पतोह ठीक तो सास नाई। भगवान ऐसन लीला रचे हैं, पहले दुल्हन दुल्हा के गन्ना बन्ना बैठत रहा, अब सासे पतोह नंद के गन्ना बन्ना बैठे के चाही। ललकी सही तो कहत रही, एक्को बात गलत नाई कहत रही, एक्को बात। अब मने बताओ ले, हम सबसे बड़ी जेठ भव होई कई, आ चली खाना पीना, अब खेते बहरे कुल अकेले करी, हमहू तो इंसान होई। हाँ, आ एक जनी मैडम सोई रहती खटिया पे, आ कौनो भेदभाव बूढ़ा बहुत करिया, कहिया उ शहर के हुआ, या है, वा है, ई है। हाँ, उनका कमवे नाई करे आवत। और अब नैहरे जाए तब देखे कि का हुआ थई। अब बताओ ले, हमरे कुल माथे कुल काम रहत है, इतना साफ सफाई बाटे, कुल के साफ सफाई करत है, लीपत है, झाड़ू पोछा, अब बर्तन खाना, भैंस गोरू कुल अकेले करी थे। लड़के एक तो दू दू ठी लिखाई पढ़ाई, अब बूढ़ा तनको दया नाई आवत, अब हमहू मजा चखाइब। हाँ, अब वही बूढ़ा बनावे, जब वन्हे नाई लाज शरम छोटको के, तो हम ही काहे लाज शरम, जैसे वह खइया तैसे हमहू खाबई। बताओ ले, दुद्दू पतोह रही के आछत है, बताओ हम्मे खाना बनावे के पड़त है, दुई रोटी बना बनावा हम्मे मिल नाई सकत कि हम खाई ली अच्छे से। ई का देखत है, अम्मा खाना बनावत ही, आय का होई गए? अरे का होई गई अम्मा, काहे तू खाना बनावत ही? ये भैया, जौन किस्मतिया में लिखा रही उहे तो होई। हमरे किस्मतिया में इहे लिखा बाटे कि हम दुई रोटी पोई के अपने हाथे से खाई, तो उहे हुआ थे। बताओ, दुद्दू पतोह आछत, मोटकी से कहिन जा बनाई ले, तो सीधे कहिस हम नाई बनाई पाइब अबहिन। अरे वनकई मोटका के इतना हिम्मत होई गए, कहीं हम नाई बनाइब खियाइब। आई अब्बई बताई थे अब्बई। मोटकी, या मोटकी, मोटकी रे। अरे रहे दो भैया, कौन जरूरी करकच कलेस हो, दिवाली के माहौल है, और रहे दियो, हम अपना बनाए खाई लेब, तुहूँ खाई लियो, और बात खतम। हाँ। अरे का होई गए झिनकुआ का पापा, का होई गए, काहे इतना चिल्लात है यहाँ? का वैसन होई गए, का कई दिहन? काव कई नाई दिहन, तोहरे लोग का आछत हमार माई खाना बनाई, बताओ, ई बुढ़ौती में? हाँ, यही नाते बियाह शादी तोहरे सबका कई के ले आई ही, कि हमार महतारी अपने हाथे बनावे खाए। हे झिनकुआ का पापा, काव कहत है आइया? आज तक अम्मा हमरे राज में कबो बनाए खाए रही हैं, लेकिन अम्मा ऐसे हरकतवे कई दी तो का करी? मने बताओ, हम साफ सफाई, कपड़ा लत्ता, खेती बाड़ी उठाई कुल करत ही, और छोटकी सोवत ही बेड पे, अम्मा कहे के नाई चाही कि खाना बनाओ। छोटकी, अब हम साफ सफाई करत रहन, गोबर लइके बहरा लीपत रहन है, पुरनका घर लीपत रहन है, नौका कुल, तो इन्ना कहे का नाई रहा, ये हमही से आई कही बनाई दियो, तो हम ई नाई कहन नाई बनाइब, हम कहन कि बिना नहाए नाई बनाइब हम, तो या झनझनाई चली आई कि हम अपने बनाई खाई लेब, तो हम का करी? ये गुस्सा में अगर कही दिही, तो तू फिर आयु नाई नहाए के बाद में, तब से तू नहाते रही है कि अम्मा हमार पूरा खाना बनाई चुकिस। आ का करी झिनकू के पापा, हमहू करत करत थक जाइत है, हमहू इंसान है, हैवान नाई होई। अब जेकर मन कहे ते बनावे खाए, हमहू नाई बनाए खियाए पाई, नौकरानी नाई होई, और ज्यादा दिक्कत होए तो हमें अलगे कइ दे। हाँ। देखा भैया, देखा, वही लड़कियन के कान भरत है, अलगे खातिन ये परेशान ही, सोचत ही कब अलगे होई जाई। अरे तो ई मनसुब्बा मोटका ना रहे, कब्बो हम अलगे नाई होब। इतना तुहैं अलगे शौक हुए तो जाके नैहरे अपने रहो वहीं, हाँ, लेकिन हम अलगे नाई रह पाइब। हाँ, तब जो तुहैं तहारी अम्मा सही लागत ही, हम गलत लागत ही, तो हमें नैहरवे छोड़ देव, काहे से हम थक चुकी है, अब हम नाई कुछ कइ पाइब। एक पतोह के सोआई के बेड पर खाना दियत ही, और दूसर पतोह रत्ती रत्ती करे, नौकरानी बन के, ई कौनो बात तो नाई होई। वो शहर के आही तो उनके नाखून खियाई जाई, वो एको काम नाई करिहैं। हम देहाते से आही तो हम आपन जनवा लुटाई देबा करत करत, ओकरे बाद ऐसन घर वाले की समझे ना। ए बूढ़ा तो और कालीन होते जात ही, हाँ। एक करा कराई कुल धोई दियत ही, धोई। देखो भैया, देखा, तोहरे सामने हमें काव कहती, हम कुछ बोली थी, हमें कालीन वालीन कुल बनावत है तोहरे सामने। अरे मोटकी, तोरी इतना जबान लंबी होई गई, जबनिया काट लिया, अब राखी लगाए खींच लेब, जान लिहे। ऐसन काम अब कब्बो किहे ना, हमरे महतारी क उल्टा सीधा ते कहबई। नाई काहे, अब कई दियन तो बहुत तकलीफ होई गई। इतना बूढ़ा करी थे, बूढ़ा जगह दूसर के हुआ तो पलकिया बैठाए के रखत, हाँ। लेकिन इन्हें हमरे नजर कुल दोसे दोस नजर आवत है हमरे में। आज तक केहू से हमार बड़ाई ना की, हमार बड़की पतोह है। आ छोटकी पतोह के कूलर ला है, एसी ला है, बेड ला है, फेड ला है, ई ला है, ऊ ला है। अब बनाए खियावे चाहे ना खियावे, बनाए दू रोटी हमें ही खियाई थी। और गाँव भर छोटकी पतोह का अपन गुण गई है, तो जाए वही गुण गावे, हमें अलगे कई दे, हम एक में बनाई रह पाई। इतना काम करी थे, है नहीं तो हमेशा हमार बुराई हुआ थे, हमेशा हमार बुराई हुई, कब्बो नहीं कि हमार मोटकी इतना काम करत है। लियो, अब हमहू कुछ नहीं करब, जैसे सब बैठ के खाई वैसे हमहू बैठ के खाब। अगर बूढ़ा उन्हें नहीं सुधरी है तो फिर चाहे वन्हीं के लइका रहे चाहे हम, हम वनहू का दोनों परानी बनाए के नहीं खियाए पाइब, चाहे जौन होई जाई। अम्मा हो, एक बात जान लियो, मोटकी भले गलत कही के गए तरीका से, लेकिन ओकर बतिया कुल सही रहा है। देखी त सुबेरे 5 बजे उठत है, बिस्तर छोड़ दियत है, तब से करा करत है, करा करत है। काहे तू छोटकी से काम नाई करवउतू? तू ना कह पउतू तो छोटकना से कहा करे, वो काम करवावे। रुका, आज हम बनाई थई, बलाई थई। ये छोटकना, छोटकना रे। का भैया, हमें बलायो है? हाँ, बलाए है तोका। देख ले, घर परिवार में हंसी हसारत ना होई। हाँ, अम्मा या शायद खाना बनावत ही, इहे बाकी रह गया रहा है कि 70-80 साल में अब अम्मा खाना बनावे, बताओ रे। तो का भाई, बनावत ही, करे के चाही बुढ़ौती में, हाथ पैर उ रहा था, हिली जतने उतने ठीक रही, स्वस्थ रही है। ई नाई क्यों बतावत? ऐसन ते कहाँ सीख के आए है, के संस्कार ते पाए है कि बुढ़ौती में 70-80 साल हो जाए तो हाथ पैर फुर्त रहत है? तो अपने मेहररुआ का यह सिखाओ कि रात दिन बेटा तूरत है तो तनी हीला चला करे, नहीं तो रोगाई जाई। बस भैया बस, हाँ, तू मेहर मऊगा खुदे हो गया है, अपने मेहरारू तरफ से बोलत है। हाँ, भाभी के चिल्लाए के गई है सुबेरे, तब तू नहीं रुक पाया है, हमरे मेहरारू के ऊपर उंगली उठावत है। हाँ, और भैया साफ बात, हमार मेहरारू बम्बई में रही, एको काम नहीं करे रही, यहू नहीं कह पाई। हाँ। तो के कह पाई? हाँ, तहार मेहरारू नाई कामी आवत तो एक ठू मोटका के नाम लिखा बाटे। तू अपने मेहरारू के लइके बम्बई चला जाओ, ई कुल सिस्टम यहाँ नाई चली। हमारी अम्मा नाई बनाई खाई, और जब तोहरे दोनों परानी नाई रहबा तो मोटकी बनाई खियाई, लेकिन तोहरे लोग का मोटकी नाई बनाई खियाई। ऐसे बढ़िया तोहरे लोग अलगे हो जाओ, ठीक? काहे से कि यस तो नाई चली। ऐसा है भैया जी, क्यों हम अलग हो जाएं, क्यों अलग हो जाएं? इतना हम दहेज लेके आए हैं इस घर में, हाँ? हम इसलिए आए हैं कि काम करेंगे क्या? और क्यों हम अलग हो जाएं? हम अलग नहीं होंगे। ऐसा ना, दहेज लइके तू आपन जाओ, जितना दहेज लाई हू कुल लइके बम्बई जाओ आपन। हाँ, लेकिन तुहैं हमार माई नाई बनाई खियाई पाई। सौ के सीधी बात, तुहैं क्यों नाई बेड पर बनाई खियाई पाई? और तोहरे इतना पैसा है तो तू नौकरानी कइ लो, उहे बनावे खियावे। ऐसा ना, सब बंद करो, झगड़ा बवाल बंद करो, और नहीं तो हमरे हार्ट अटैक हो जाई। हाँ, मर जाबई, हार्ट अटैक हो जाई। हाँ, और जाओ अब यहाँ से, सब जनी हमें अकेले छोड़ दियो, सब जनी हमें अकेले छोड़ दियो, सब चल जाए। का भाई अम्मा, का भाई तुहैं यहाँ का होई गई? ए बाऊ, हमें लागत है हमार बीपी हाई हुआ था। सब जनी हमें छोड़ के चल जाओ, सब जनी जाओ यहाँ से, अभी हमें अकेले छोड़ दियो। बताओ, आजकल सब बेटवा बिटिया का करे के पैदा करत है, यही के नाते। हाँ, कि अपने बुढ़ौती में बनाइब खियाइब, इहे हुआ है। अइसन है, अब हम्मे कौनो तरकीब लगावे के पड़ी, काहे से जौन हमार झूठ है बम्बई का ना कि हम रही त हमरे काम नाई करे आवतई, हमार कहूँ पोल पट्टी खुल जाई तो होई। हाँ, अब दहेज लालच दियई सामान कई, तब भाई बूढ़ा खुश होइहैं। हाँ, ई जेठान है हमार उबियाई गए है। हाँ, और कम से कम जेठान अलगे हो जइहैं तो सास हमार बनाए बनाए बेड पे दीहैं, तो सास के अपने हम फुसलाए रही। आज जाई देवरानी जी के समझाई, हाँ, कि ऐसा नाई होत है, अगर ये ऐसा बैठ बैठ खइहैं तो रोकियाए जइहैं। हाँ, अम्मा के फोन आई के। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। अरे खुश रहो बच्ची, खुश रहो। और का हाल चाल बा, घर परिवार में कैसन सब है बाटे? ई कैसे छोटकी बतुआत है? लाओ भी रुक जाई, बतुआई ले तब्बे जाई, हाँ, नहीं तो कहीं हमें डिस्टर्ब कर दी। अइसन है अम्मा ना, एक ठी काम रहा तुमसे। हाँ, कही थी हम 20-25 हजार रुपया भेजब तोहरे लगे, तो वही के सामान ओमान भेज दू तनी। धनतेरस के हार हमरे खातिर एक ठू ले लिहू, और 20 हजार के, और 10 हजार और भेज देब, कपड़ा लत्ता ले लिहू, और भेज दू धनतेरस के, हम कह देब हमरे नैहरे से आ है। ए, कौन जरूरी है बहिनी, अब्बे जान पावे तो बहुते बेइज्जती होई, कौन जरूरी ऐसा है? तू अपने जहिराए खरीद ले, धनतेरस है, दीपावली आवत है। नाही अम्मा, जौन हम कही जैसे वैसे करो। हाँ। अरे बाप रे बाप, छोटकी का दिया खाओ, एकरे माने जौन एकरे सामान आवत है कुल नैहरे से नाई आवत, अपने पैसा कई मंगाई कि मिक्सर हुआ तो वॉशिंग मशीन हुआ तो हई हो हऊ हुआ। आज ही एकर हम चोरी पकड़ पाएन। लाओ हम रिकॉर्ड कई लेई, तब्बे बूढ़ा विश्वास करिहैं, नाई तो नाई करिहैं। अरे अम्मा, नाई जनतू, यह समय बुढ़िया गुस्साई गए है, जेठनियो हमार गुस्साई गए है, यक्को काम नाई कुल करत हिन, अपने बनावे खाए के परी। आ इतना सामान जो बुढ़िया के दई दिया तो बुढ़िया खुश होइ जाई। हाँ, कम से कम बना बनावा मिली तो, और घरा रही, अपने घर में रही। हाँ, तो यही के नाते अम्मा, और तोहरे लगे अगर तू फोन करके खुदे कह दू कि बहिनी हो धनतेरस में तोहरे खातिर सामान जात है। हाँ बहिनी, बतुआ ते बतुआ, हम रिकॉर्ड करत ही, बतुआ ते। चला ठीक बा, कहि दिया भाई, लेकिन जान लू बहुत ससुरारी में ई कुल नाई करे के चाही छल कपट। और काहे तू बैठ के खाना खातिउ? करो, हाथ पैर भगवान दिए ही तो करो। नहीं अम्मा, हमें भाषण ना देव, अब फोन रखो, जितना हमें कहे के रहा उतना कहि दिहन। हाँ, तोहरे लगे पैसा पहुँच जाई, अब गूगल पे से भेज देबै और सामान लइके भेज देहू। होई गई रिकॉर्ड, अब जाई अम्मा के सुनाई देई, तब भाई पता चली। हाँ अम्मा कई। चलो चाल होई गए कामयाब। हाँ, अब कुछ दिन और बेड पे मिली खाना पीना। हाँ, अरे इतना नौकरानी रखब तो कान कितना पैसा होइ जाई। हाँ, हमहू जाती अपने नैहरे, यहीं बनावे खाए। हाँ, दो चार दिन बनैया खाइए, समझ में आई। हम नाई बनाई खिया पाई, इतना हमरे हड्डी में ताकत नाई रह गए है। क्या कर रही हैं मम्मी? सासू माँ क्या कर रही हैं? अब कुछ नाई बहिनी, का करती, खाए बनाए के बैठी है। तोहरे सबका तो राजशाही है, बेड तुरबू। मम्मी, और हमारी जो मम्मी है वो भेजी है साड़ी कपड़ा और धनतेरस पे हार वार खरीद के भेजी हैं, तो ले आए आपको दिखाएं। सही में रे छोटकी पतोहिया, तोर माई साड़ी वाड़ी भेजे हैं, हमरा खातिन भेजे हैं। तोरे अम्मा बहुत करत है, तोरे नैहरे बहुत आवत है। एक ठो मोटकी बाटे कि ओकरे नैहरे से कुछ अइबे नहीं करत। ऐसा है कि मम्मी हम जा रहे हैं, ले आए आपको दिखाएं। अरे जा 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 छोटकी, जा ले जा दिखा। देखियो मोटका, हमरे छोटकी पतोही नैहरे से हमरे खातिन साड़ी आ है, अब वहू खातिन धनतेरस पे हार वार खरीद के आ है। एक ठो तहार नैहर बाटे कि दलिद्र अइबे ना करत कुछ। ये अम्मा, काहे यस कहत ही कि हमरे नैहरे से कुछ नाई आवत? या नैहरवा हमार गरीब बाटे, हमार भैया या अपने मेहनत से कमात हिन, आ हमरहू लगे इतना पैसा नाई रहत कि हम भेज के कुल सामान मंगवाई लेई। हाँ। का एकर मतलब का रे मोटकी? एकर इहे मतलब सासू अम्मा कि छोटका के सामान जौन आ है नैहरे से, कुल छोटका पैसा भेजी है तब आ है, 40-50 हजार रुपया भेजी है अपने नैहरे, तब कुल सामान आ है। आ हमरे मनसेधू इतना नाई कमातिन, हमरे लगे एको रुपया नाई रहत, वो घर के खर्चवे चलावत रहतिन, तो हम कहाँ नैहरे भेज पाइब सामान खरीदे के? ते झूठे कहत है, ते झूठे कहत है जोने आग बरई, हाँ, और ऐसन कौनो बात नाई है। और ते तोरे जलन होई गया ना? ऐसन बात है ना, तो हम सबूत के साथ यही रिकॉर्डिंग सुनाई दी बूढ़ा तुहैं। ध्यान से सुनो बूढ़ा। हाँ अम्मा, 40-50 हजार रुपया भेज देत है, और सामान कुल खरीद के भेजवाई दियो, हमरे बूढ़ा के साड़ी और कपड़ा जेवर कुल खरीद के भेजवाई दियो, हाँ। और कौनो बात नहीं, कौनो टेंशन नहीं है, काहे से कि लालची है हमार बुढ़िया, आ जब पाई जाई तो खुश हो जाई, तो बनाई खियाई। आहि रे राम हो राम, ई छोटकी पतोहिया ऐसन कलाबाजी किहिस है, और कहाँ हम ललचहिन है, दलिद्दरिन है, हाँ? अरे उ तो अपने छुछुआतिया है कहे, काहे हमरे साड़ी लुगा नाई बाटे? उ अपना जानो ना, काहे से कि तनिक देर में बौराए जात हूँ देख के। हम चाहे जितना करी था, उ कम रहत है। ऐसे ही हमें उल्टा सीधा करत रही है छोटकी, हमें बेवकूफ बनाए रही, तब्बे हमरे चिढ़ा लाग रहा बूढ़ा, तब्बे हम कुल कमवा करब बंद कर दिए हैं। नहीं तो हम इतना संस्कार बुरा नहीं पाई कि अपने बूढ़ सास से हम बनवाई खियाई। अब्बे तो बूढ़ा खुश ही हुई जइहैं, हाँ। देखिए मम्मी, यही सामान है, यही सामान भेजी है। ये एक साड़ी आपके लिए भेजी है, प्योर कॉटन है, और एक हमारे लिए, हार हमारे लिए। ऐसन है कि लई जाओ ई, हाँ, करेजा में अपने डालियो साड़ी और हार। काहे से कि हमें अपने बेटउए कमाइया जब पहिने का है, तो हम यही मंगवा के ना पहिनब? काहे तोरे माई का उपकार लेबै? आ हम जानी गए कि तू अपने नैहर पैसा भेजत हूँ, तब सामान मंगवावत हूँ। अरे, अरे अम्मा, अम्मा जी क्या कह रही हैं ये? ऐसी कोई बात नहीं, हमारी मम्मी सामान भेजी हैं। ऐसन है ना, कि हमार बड़की पतोह हमें रिकॉर्डिंग सुनाई दीस तहार, जौन तू नैहरे बतुआन रहू, कुल रिकॉर्डिंग है। अब अब्बे का अब्बे सुनाई देई रिकॉर्डिंग, लेकिन हमें हँसी हसारत के जरूरत नाई है। और साड़ी कपड़ा लइ जाओ, और ई जानो हमार बेटउआ किहिस है, हमार बेटउआ कमाई हुए, तोरे नैहरे का नाई हुए। और आजकल के कान कुन पतोहिया कुल आदत पाई है कि करिहैं अपने लग से और लगइहैं नैहरे के। हाँ, बताओ, तुहैं हम इतना मानत रहन है, आ तू हमें दलिद्दरिन कही हुए, हम इतना तोरे ये साड़ी लुगा के भुखान रहन है। हमरे तो खुदइ इतना साड़ी बाटे, हम पहिनी नाई पाई बुढ़ौती में। हाँ, उ तो हमरे ठू हौसला होइ जात रहा, खुश होइ जात रहा है कि एकरे नैहर वाले इतना जबर है, नी है, उ है। बताओ, तू विश्वास तोड़ दू, हमरे नजर से गिर गऊ छोटका, तू नजर से। यही नाते आँख बंद कइके केहू विश्वास नाई करे के चाही, नाई तो जैसे हम धोखा खाइन वैसे सब धोखा खाई। अब समझ में आई बूढ़ा कि नवा नौ दिन का या पुरान सब दिन का। हाँ, ऐसे ये न छोटका पाइक बौराई गए रहू, हमार कुल धोई दियत रहू है। हाँ, कम से कम आँखी पट्टी तो खुला, आँख बंद कइके विश्वास करत रहू है। अब शकल ना बना खड़ी रहो, तू जाओ यहाँ से। हाँ, और जौन भाई तौन भाई, और तू जाओ अपने बम्बई वहीं रहो, हम हमार बड़की पतोह यहीं रहब, तहार पैठारी वहीं बम्बईये लागी, यहाँ नाई लागी। हम सब बहुत शर्मिंदा हैं पतोहिया, हमें माफ कइ दे बड़की पतोहिया हमार, इतनी लायक हम अपने पतोहे के समझ नाई पावत रहन। हीरा, हीरा है हमार पतोह। चलो अम्मा, कउनो बात नाई, हमें माफी नाई मंगवाओ के रहा। हम खाली सोचत रहे तुम्हें तोहरे गलती का एहसास होइ जाए कि ई दहेज वहेज का लालच ज्यादा नाई करे के चाही। हाँ, अरे हमरो टेटी में 40-50 हजार होत, हमहू नैहरे भेज देई तो आइ जात खरीद के जेवर बिक्को, लेकिन ये देखावटी कौन जरूरत है? हाँ, चलो कउनो बात नाई, कम आँख बंद करके विश्वास तो अब नाई करबू, खोल के आँख करबू। देखो भाई बहिन भैया दीदी लोगन, हमरे विश्वास का काउ नतीजा, यही के नाते जौन हम लालच किहन उ आप लोग ना किहो। हाँ, अब हमार पतोह ऐसन किहिस विश्वासघात कि हम अपने बड़की पतोह के मुँह देखावे लायक ना हन। अब भाई बहिन, जैसन हम भेदभाव किहन पतोहन में, अपना ना किहो। हम तो पछताइत है, माफी मांगित है अपने पतोहे के, गौ ये पतोह समझ नाई पाइन। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा कमेंट कइके जरूर बतायो। और भाई बहिन हमें सपोर्ट करो, हमरे चैनल के सब्सक्राइब करो और पूरा वीडियो देखो। और वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद।